कहा भैया, प्रयागराज, प्रतापगढ़, कौशाम्बी, सुल्तानपुर, गाजीपुर, मऊ, देवरिया, बलिया, बनारस, मिर्जापुर, आजमगढ़, भदोही, जौनपुर, आरा, पटना, सिवान, गया, गोरखपुर, अयोध्या, चित्रकूट, महोबा, बस्ती, बांदा, इटावा, मैनपुरी, लखनऊ, कानपुर, अम्बेडकर नगर, उचास, श्रावस्ती, चंदौली, अमेठी, रायबरेली वाले भैया। आवा, आवा भैया, गोंडा, बहराइच, सोनभद्र वाले, आवा भैया, एकदम भाजी ले जा, ताजा ताजा एकदम। कुनरू ला, चाहे भाटा ला, चाहे भैया धनिया ला, मरचा ला। ए भैया, तोहार भाषण खतम होइ गल हो तो बेचबो करबा? बात तो सही है। अरे हाँ भौजी, बैठा बैठा, का चाहे? कब से खड़ी है, बतावा, तोहे ग्राहक नाई देखात हन, खाली चिल्लाते बाटा। केकरे घरे खाऊ तू? झुल्लन के पतोह है। बड़की? हाँ। अरे का रे भौजी, कबहूँ तो देखाने नाई रही दुकानिया पे। आय, हम तो तोरा जैसन ग्राहक जोहित है कि आवई, हमार बिक्री होई। ए भैया, ऐसा साल के होई बाटी ने, त हमई के बाजार हाट करे के पड़त बा। अच्छा, अच्छा, केतना देई भौजी, बताओ? ए भैया, हमें आधा किलो दे दे। अरे आधा किलो का भौजी, हले ले 1 किलो लेके जो। अच्छा। हला, और का लेबे भौजी, बताओ फटाफट। ए भैया, ई मरचा कैसे देत हउआ? अरे मरचा के पैसा ना ले भौजी। आय? हाँ, ले बताओ। फ्री में देबा? तब का? और अभी तो रुको। अरे मरचा के पैसा हम तोसे लेबू हो। अरे हम नाई जानत रहे इतना बढ़िया दुकान हमें भेटाई जे, नहीं तो हम तो रोज तोहरे किहे से सामान लेइत हो। अरे भौजी, ऐसन आवा करे जौने हमार मेहरारू ना जान पावे। जानू, हमार मेहरारू बहुत डाइन बा, अगर उ जान जाए ना तो हमार खैर नाइन घरे। और अभी तो रुको। भैया, इतने कम दाम में बेचत है, बाजारे भरे में तोहरे सामान खाली सस्ता बा, कैसे तोहर पड़वरे? क्लाइमैक्स अभी बाकी। अरे भौजी, पड़वरत है, अब दूसर ग्राहक कहीं उनसे कमाई लेब। हाँ, बतावा, सब्जिया तोहर आधे आध बिकाई जाई, ऐसे मेहरारू देख देख कम दाम में देबा, तो तोहर मलकिनिया का कहत होई? अरे हमार मलकिनिया ऊपर फरई जाए, ओसे हमसे लेना देना नाई ने। अब तोहरी नइया चटकोर भौजाई रही तो सरवा हाथ उठा जात है सगोर। ऐसे कम दाम में बेचबा भैया, कैसे पढ़ाई लिखाई लड़िकन के देखत होबा बतावा? लड़िकन के खियाई जियाई, केतना महंगाई बा बतावा। ए भौजी, अरे तू सामान लेबू कि हमरे मेहरारू के चक्कर में हमरे लड़िकन के परी हऊ, हैं? बताओ, धनिया चाहे? भैया दे दे 10 रुपया के। 10 रुपया का? हला लेके जा। अरे मोरी माई, हे भैया, 10 रुपया में इतना धनिया देत है? अरे भौजी, तू बार बार आवा ही बिना तोहई देत है हम। ला। भैया, हमार मनसेधू लइका वालन दुइये पत्ती धनिया 10 रुपया, कैसे तू इतना देत है हो? हला, ला पकड़ा, और कुछ चाहे? तू तो जैसे लुटाए देत है भैया, कितना पैसा बा हिसाब करा। भौजी, कुल मिलाए के 10, 5, 15, 20, 25, अरे भौजी, होत है तो 70 रुपया, तो 40 रुपया दे दे। अच्छा। 40 रुपया ज्यादा नाई लागत बा? ज्यादा होई भौजी तो जो तई। ठीक है। जो तहूँ का कहबे, कौनो देवर मिला रहेन, फ्रीये में दे देहेन, ज्यादा। अरे भैया, तोहरा रोजी रोटी बा, कुछ है लैला। अरे जाते भौजी, तहूँ एकदम खुश होइ जाबे, कैसन देवर मिला रहा, बहुत कमाई लेब। ए, हरियर हरियर भाजी। दहिजरू के नाती, तू फ्री में बटबा सामान? अरे गोलुआ के मम्मी तई? हाँ, हाँ, ये देखे बदे आए कि तू एको रुपया बचावत काहे ना बाटा? नगद मेहरारू देख देख के तू फ्री में बांटत है, हाँ? ए, गलती होइ गया गोलुआ के मम्मी, अब ऐसा नहीं करब। तू बार बार ये गलती करेला, बार बार ये गलती करेला। ई बतावा, 1 रुपया बचत ना बा, 4 दिन से चटनी खवावत है, कहाला सब्जी भाजी कुल बिकाई गेल बाटा। हाँ? हमरे मुँहवा से निकल गया, अब ऐसन गलती नहीं होए गोलुआ के मम्मी, हमें माफ कर दे। माफ कर दे? कैसे माफ करी? घरे तोहार खबर लेब हम, चला। तू सब्जी भाजी बेचता ना, तू लुटावा ला रोज रोज आई ना। भजिया, भजिया। भजिया हम दूसरे से बेचवा लेब, तोहे अब दुकान पे आवे ना देब। खत्म। मतलब तो हम किराएदार को बाय बाय, टाटा, भाड़ा के दे गुड बाय, गया।